देबे रे पैसवा कि ना देबे हमार? जब कही थे 25,000 के बेचन है। 37,000 का साले बिकान है भैंसिया। अरे ना, हम 25 के बेचन है। बस सही हो जाबे साले। ए कुल बताओ ले हाल, नादा हौदी झारे के परा रहा, ई सार के जानी कहाँ गायब है, हैं? भैंस हटावे के परा रहा, भैंस वहाँ हटाए के बान्हि आए ना, एका कुल परा है, देखो गोबर ओबर परा है, एका गोबर ना हटाई पावत है, का करे का, हैं? गोबर ओबर ना हटाई पावत है, हटाई लियत। अब मिले तो पटक मुँह मा मूतित है उनके आज हम, आज सार का घर से भगाइन दियब, हैं? आज घर से भगाइन दियब ससुर के यहाँ। सार इतना बड़ा हरामी है ई, कि एका कुल हटाए ना पाइस रहा कि हटाई दी, एका बहार लियत, वैसे होइ जाई ससुर के यहाँ। खाए पिए के नाई सार, तो बस वैसे लीले कह दिया सार का, अब्बे तो मुर्गा चाही रोजे, मछरी चाही सार के यहाँ। लाड़ खाई लिए हमार, हाँ, लाड़ खाई लिए। झाड़ू हियर लाई, झाड़ुए से बहार ली, हैं? झड़ुइयो उड़ुइयो के जानी कहाँ गायब करे है। अब बहार दी, रुक जा सार का, अब हम कुछ न करब, वोनहीं क बला के लेके अइबे अब, कि वोनहीं करब। चल। सार के जानी कहाँ गायब है, आज मिल जाते पटक मुँह मूत माइत उनके हम। सार का यही घरा होई, सारा कहूँ ना होई। यही कहूँ बैठा है, या सार बैठा है। सार मोबाइल चलइबो? का हो भैया? खवाए पिवाए भैंसिया कहिया? हाँ। खवाए, तू ही खवाए के बान्हा बांध के आए हो? तब क्या हुआ है बांध के? ये अब सार कनपटवा तार फूट जाई, मने हमें अबहीं खोल के बांध के आए ना खवाए के हटाए के, तब बैठे नहीं कटी हो। मने हम हटाए नहीं तो हटाए रे। तू हटाए हो? मने हम ही खवाएन पिवाएन, ओका लेके गएन, हटाए के आएन है। गोबर पानी वैसे पराए ते करत का रहे? गोबर पानी परा रहा है तो अब्बे बहाई थे बटोर। अब्बे बहारी थे? हाँ। मने कब? अरे अब्बे बहाए दी थे, वहीं खेल रहन पबजी। पबजी खेल रहन? हाँ। तू सार घर से भाग जाओ अब। काहे भाग जी घर से? ऐसे? घर में हमार हिस्सा ना है, काहे तू नहीं तो तू आपन लेके राख लियो। हाँ, तुम हमें अलग की तो कह दियो। का कह दी? अलग कह दियो। सार खवाइन पिवाइन बड़ा किहन सार, अब कहत हो अलग कह दियो। तो तू ही मेर बतवाते हो कि घर से भाग जाओ। तो मैंने तो कहा और का कही रे? मने पूरा काम घर का करी थे, उतनी भर कहूँ लेट बैठ जात बा, के ना दे रहा था। नहीं तो बाटे बाटे करती तो बाटे आपन। हाँ, ठीक है। ले लेते आपन रहा। हाँ, ठीक है, तू बांट दियो, हम ले ले। ये जौन आए हैं रोज बवाल ये करत हैं, आए आए बाटे बाटे किहनी, आज जाई थे भैंसी वैसे एकरे बुरी में बियत डारी थे गिराहा खेर के, और बेच बाच के कुछ रुपया लेके परदेस भागा जाई थे, उखाड़े झांट देखी थे का करे। चली थे देखी थे आज कहाँ बान्ही नहीं ले जाए भैंस वैस। आज इन्हें भी चोदो हम बेची डारब, बहुत जीव जलाए दीन, ये नहीं को जा सोत है रोज झगड़ा। और आखिरी दिन है, आज भागो, आज भागो। तोहर आज आखिरी दिन है, ऐसी आओ, वैसी ना मटकाओ चुमुर चुमुर, यहाँ आओ। हाँ? ठीक है भैया, बढ़िया। अरे कहाँ रहे हो? अरे यार, ऐसा ना घूमत टहरत तो देखे तो बहुत परेशान हो, का बात है यार? परेशान ये बात दिखे हमें भैया कि एक ठो भैंस होइ गई जाने के बवाल, ये दुई भाई में रोज झगड़ा करावत ही। ये देव चोदी कहन बेचा चाहो तो बताओ। हाँ, बेची थे भैया, गिराहक उराहक हो तो बताओ, ले आओ, आज बेच बाच के निकल जाई। हम वही ऐसे गए हैं कचाए। सुतार तो ही। बहुत सुतार ही भैया, मारत वारत ना ही। अभी नहीं, कई महीने का अभी नहीं। अरे जब कही थे भैया, अबहीं यह महीनवा बीत जाए दियो, और जैसे अगला महीनवा आई, बस महीनवा लगते बच्चा दे दी। दूध कई लीटर हुई हो? अब भैया पहला बेते ही, अब पता ना कि हाँ दूध कई लीटर है, कई ना है, अब कौन पता। का एकर कुछ रेट पानी है भैया, कितना लेबो हो भैंसिया के एकर बताओ? हाँ, है ना रेट पानी। कितना लेबो बताओ, ला बेचवा दी। देखे? हाँ। 40,000 मांगी थे। नहीं यार, इतना ज्यादा है यार, झुरान ही तार भैंसिया यार। अरे मने झुरान ही हो, गाभिन भाई 40,000 मा के दे दी? अरे गाभिन ही। लेकिन अब ऐसे हम कचान हन तब दिहा दीत है। अगर जो 20,000 रुपया लियो तो बताओ। नहीं, नहीं यार भैया, कम होइ जाई यार 20,000। अरे आओ ले लो 1,500 रुपया यार। 1,500 मा का होई यार भैया? देखो। हिसाब से देखो, अगर लिए है तो कुछ बढ़ चढ़ के ले लियो, ठीक है? तू इतना भाई, 1,500 ना बताओ। तू इतना परेशान रहे हो। हाँ, परेशान तो हन। हाँ। ठीक बा, हम नहीं तो हम ई भैंसे ना खरीदे आई तार, हम कहन ला खरीदवाई दी, तो भर तोरो मुसीबत दूर हो जाए। एक दाम बताई दियो, बस वही पे आपसी डन। साड़ी साड़ी बहुत बढ़िया है नाई भैया, 25,000 रुपया दिया, अगर जो तार पड़ोरी तो बताई दियो भैया, नहीं तो अपन तू देख। अच्छा ठीक है, लाओ तू 25,000 हो। या ले 500 रुपया बयाना भैया। हाँ। हाँ, अब हम जौन है, मैं अब हम निकलवा दी थे। ठीक है, तब लाओ बुलाए के, बयाना वयाना हो ही गए है। हाँ। ठीक है। रहो, कहूँ जायो ना। हाँ, हाँ, हम यहीं रहबो, कुछ भरोसा है कि ना है? अरे भरोसा बहुत हाँ, तब का, तब जाओ लेके आओ। हाँ, अब हम आ गए। ठीक भैया, ठीक, जाओ। देखो, 35,000 के भैंस लिया ना एक ठौरी, ठीक है? हाँ, और कुछ नफा पाइब तब दिया भैया, हमें का जान लियो। ये चलो देखी, नफा देला कोई तब देबे की वैसे। नफा, नफा तो नफो के लिए तो दुनिया परेशान है, लेकिन पहले देखे तो देबो भैंसिया। या दे, ये भैंसिया हुआ, देख लियो। अरे बहुत सुतार ही, गाभिन ही, महीनों बाद बच्चा दिए वाली है। यार। देखो थन वन बढ़िया, एक नंबर थन किया ही। तो कै रुपया ले लेबो बताओ? अब बताएन तो तुमसे यार, अब हमका मने हुआ। अरे का बतायो है तू जौन है? देखो बात अइसन है, एक हम 35,000 के खरीद लेन, तुमका तो बतइबे किहन रहा। तो हमें कुछ दे दियो, हमको मिल जाए, ले जाओ का यार, अब मन देखो, अगर जो केहू कुछ पाई ना तो का मतलब है बिजनेस करे। अरे हाँ, तू कहा तो 35, हम 35 के लिहा हन। हाँ। लेकिन अब हमरे सामने कुछ थोड़े लिहा हो 35 का, हमें का भरोसा है कि तू 35 के लिहा हो कि 45 के लिहा हो? अरे तो तू भैंसिया तो देखो यार, भैंसिया। लिहा हो, से हमसे मतलब ना है, कै रुपया तू ले लेबो हमसे। भैया, आज बात बताओ। 37,000 दे दियो, कम ज्यादा न कराओ, मन 2,000 रुपया खाली हम लीत है। अरे यार, दिन भर चला था, मेहनत करा जाता है। देखो, ऐसा है ना भैया, वो हालत ना है भैया। अब हले हलावे के बात ना है, चलो दूसरे भैंस में और एडजस्ट कर लियो। का करी, ले लिहन, 37 दे दियो। नहीं तो हमार लागी नुकसान, दिन भर चाहिए थे पेट्रोल और सब जनते हो कुल हैं। ठीक है, ले लियो भाई, लेकिन जौन है दो कोई तो बताई दियो। अरे अब यार हमरे घर के हुए, सुतार ही देख सुन लियो ही, कोनो दिक्कत है नहीं। अरे वो बतिया ना है तो जौन है भाई जैसे, चलो ठीक है, अब हम वो नहीं पूछ लिया भाई, ये राखे हैं। ना, जे राखे हैं, उनसे पूछ लियो। 3700 रुपया लियो। हेलो, गन लियो भैया, नहीं बाद में ई ना कहे के रहा कि हाँ। मतलब, और देख लियो कि जौन है वो असली नोट दिहन है, कोनो डुप्लीकेट ना दिहन है, भाई खोला ले जाई हम। नहीं, नहीं, असली ना है यार, है, पैसा पूरा है, कोनो दिक्कत ना है। क्या अब तू, आज तोहर आखिरी टाइम। भैंसिया तोहरे हो भैया? हाँ भैया, कब है? अरे आखिर कोनो आए दो कोई तो बताई दिहो। मने समनवे ही भैंसिया खड़ी तोहरे। अरे अब अखिया तोहार फूटा है, तू देख लियो, ही चेक कर लियो। तोहरे कुछ देखात है ना तोहरे कुछ सुनात है, हमें लागत है। हाँ। तो मने तू ना देखत हो, इतना बड़ा अरे हम देखी तो करिया करिया भैंस होती, करिया करिया का उज्जर भैंस होती? करिया का मतलब है? अरे मने उज्जरो भैंस होती कहूँ हो। अरे तो चूतिया तो ऐसे हम पूछी था कि जौन है दुआ कोई खाए पिए में कसर पसर हुए तो बताई दे। ना, वो सब ना है। समझ के पूछी था हम। वो सब ना है, कौनो रोग दोग ना है, ना कौनो बीमारी है। भैंस गाभिनी, अगले महीने में बच्चा दी, जैसे हम खाली कचाई गए ना। बच्चा गाभिनी तो आज दे, चाहे 10 रोज बाद दे, गाभिनी का टेंशन ना है, लगाओ लगाओ मजे से। ना, अब पहला बेते ही अब लगावे वाला सिस्टम हम ना जानी थे। लाओ, लाओ, लाओ। हाँ, अरे सीधी का तू दियो, हम लेके जाई। और तू कुछ ना जनतो है। लागत है कि केहू दूसर खाओ पियाओ रहा, तू खाली लप्पू झंडर हो घर। हजार रुपया दिया, हाँ, जानो। 37,000 रुपया दिया हो। तब और का हो? तब भले तू हम भैंसिया दिया दी थे, वोसे हमसे ना मतलब है। हाँ, हमार उनके बात होई गया, तू ले जाओ। बात होई गया, तू जानो, तुहार काम जाना, हम 37,000। हाँ, लियो, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। हाँ, लियो, जाओ। हट। अरे लपेटू भाई, वो ओसरिया का बेचबो? अरे यार, अब तू चला जाओ नजर के सामने से यार। ई का है यार? मने तू हमसे 25,000 के भैंस लेके और 37,000 के वहीं बेच लियो, 12,000 ले लियो, दरिये पर नफा हुआ है, दोबारा तू और हियरे। अबे हम घरे जाब तो हमार पेलाई हुई भैया, हमरे अब्बे पेलिहैं। अब तू जाओ तो यार, पक्का दलाल हो तू। ना देखो, कोनो बात हाँ, जाओ यार, तुमसे माफ होए भैया, गलती की माफी मांगी। ठीक है भैया, लपेटू भाई, नमस्कार। हाँ, जाओ यार। नमस्कार। फिर कौनो काम लागी तो बतायो, ठीक है? अरे अब का बताई, जाओ तू यार, देख ली हम तो, हम बेच डारन है, अब जौन होई जौन देखा जाई आज, आज चाहे बवाले होई। बैठा हो वहीं। तब का करी? का करी? हाँ, कहाँ जाई पानी पीती? पानी पीती? हाँ। मने समय भवा भैंस वैस खवावे खाए? ना, कुछो ना जाब आज खवावे। कुछो ना जाब? हाँ। और भैंसिया खुटोब नाही, भैंसिया करेव का तू? भैंसिया करेन का? हाँ। भैंसिया बिया डारेन। बिया डारेन? हाँ। ई काहे तू बिया डारे, भैंसिया लायो रहा? भले नाहीं लायन नहल रहे, अक्के मारे हन, हमरो तो हिस्सा रहा। तार हिस्सा रहा? तब क्या कह रहा, हमार हिस्सा नाहीं रहा? ससुर तो का लावे के रहा? तब क्या का लावे? लाए रहा भैंसिया? हम भले नाहीं लायन ना, लेकिन हिस्सा हमार रहा भैंसिया में बस। हिसवा रहा? हाँ, हम बेच डारेन, इतना जानी थे कि बेच डारेन बस। तो कितने क भैंसिया तू बेचो? 25,000 के। 25,000 के, 37,000 के? क्या कहा थे 37,000? मने बंजरवा मिला रहा, हम पूछे ना वैसे कि भैंसिया कहाँ है, तो कही तार भैया बेच डारिस। हम भैया 25,000 के बेचन है, 37,000 के नाहीं जानी। 37,000 के भैंसिया बिकान ही। अब वही हमें 19,000 दियो, जा मुँह मूत मारब। जाओ वैसी, हमरे जब ऐसी देबे रे पैसवा कि ना देबे हमार? जब कही थे 25,000 के बेचन है। 37,000 के साले बिकान है भैंसिया। अरे नहीं, हम 25 के बेचन है। अरे यार, जब कहते हम 25 के बेचन है, देख लो रुपया रखे हैं पूरा। 37,000 के बिकान है भैंसिया। अब हम रुपया भर पूरा रखे हैं, जब हम देख लियो। ये तो 25 है। हाँ, तब उतने के तो बेचन है, हम झूठ बोली थे? हमार 19 बना। अब 19 हम कैसे बनाया? आपन ले ली थे, आपन ले जाओ, गांड मराओ। हम ई कुल नाहीं जानी थे, हम रुपया बराबर लेबै। 18, 19। हले पकड़ आपन पैसा और तै जा, तोर काम जाने, तै जा, आप दे गांड मराओ। अरे, दे दो ना। घर से तै निकर जा। काहे घर से निकर जाई? रुपया तो दियो आपन बांट ले, आपन तै रह। हाँ, हम ना जरूरत है तोका। हाँ, ठीक है, हम बांट लेबै। 19 बना रहा, हम 19 ले लिया। तू काहे 19 ले लियो? 37 के बिकान ही भैंसिया। 12.5 बनत है, 12.5 लियो। 37 के भैंसिया बिकान ही। नहीं, 25 के बेचन है, हम जान बंजरवा से पूछाई थे, बंजरवा बुलाए लेके आई थे। ठीक है, जाओ, ओका बुला के लाओ। हाँ। हाँ, बंजार के लाओ। हाँ, बुलाए लेके आई थे। ठीक है, आवे हमरे सामने कह दे कि हम इनसे लिया ना 37 के। जौन लेके गा बंजरवा का तो बताई। हाँ, ठीक है, लाओ बुला के। हाँ, लेके आई थे। हाँ, ठीक है, जाओ लेके आओ, हम यहीं बैठा हन। हाँ, तो वहीं बैठ, हम लेके आए। हाँ, ठीक है, तू लेके आओ।